बढ़िया हरे। नीक हौ? हाँ, हमहू नीक यही। अच्छा, बात यस यह है कि एक हमार वीडियो रहा पुरनका, तो उमा एक बच्ची हमका लिख के दिहिन, हमसे कहिन, "भौजी, जौन तू गौनई गावत रह्यू, उ हमका सिखाए दियो।" उनका बहुत नीक लाग है। तो हम कहेन, "ठीक है, हम अपनी मुन्नी के सिखाए दी।" तो हम सिखाए दीत है, मुला ढोलक नहीं ना हमरे लगे। ढोलकिया रही, यस नहीं ना, मुला मुनुआ जौन है, उ फोड़ डारिस। हाँ, एक रोज हम खाले धई दिए रहेन, उ बजावत बजावत फोड़ डारिस। तो अब जब ढोलकिया कबो बने, बनवाए देइहैं मुन्नू के पापा, हाँ, उनका समय लागे, तो ढोलकियो बजाए के हम बताए देबे तुका सबका। ठीक है, तो गौनई हम सिखाए दीत है। दुल्हे राजा अंग्रेजी पढ़े हैं, नाही पढ़े दुल्हनिया के, हाँ जी, नाही पढ़े दुल्हनिया के, हाँ जी। दुल्हे राजा जो एप्पल मांगे, चप्पल दिए दुल्हनिया के, हाँ जी, चप्पल दिए दुल्हनिया के, हाँ जी। दुल्हे राजा जो वाटर मांगे, हंटर दिए दुल्हनिया के, हाँ जी, हंटर दिए दुल्हनिया के, हाँ जी। दुल्हे राजा जो टाई मांगे, माई दिए दुल्हनिया के, हाँ जी, माई दिए दुल्हनिया के, हाँ जी। दुल्हे राजा जो शूस मांगे, मूस पकड़े दुल्हनिया के, हाँ जी, मूस पकड़े दुल्हनिया के, हाँ जी। तो बस अइसन है गौनई। हाँ, और का, कौनो बहुत कठिन थोड़ो है। और इमा चाहे जितना जोड़त जाओ, चाहे जितनी कड़ी आपन बनावत जाओ, तोरे सबके ऊपर है। अच्छा, एक बात यह है, देखो, हम तो गौनई सिखाए दिहन, मुला हम तुसे सबसे एक बात पे रिसियान हन। हाँ, तू सबही हमका इतना देखत हो, परसिंदो करत हो, हम मानित है, लिख लिख भेजत हो कि बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है। तो ये बताओ, ये ललकई बटनिया काहे नहीं दबाए देते हो? हाँ, हाँ, ये देखो, तोहरे सबके दाहिने हाथ पे दिखाई परत होए, उका दबाए दियो। जो ललकई बटनिया दबइहो, तो बगल में देखो घंटी बन जात, घंटिया टनटनाए दियो, और का। हाँ, तो कह दिहो जरा ई, ठीक है? तो फिर मिलबे, अगर नीक लागे तो हम जौन है और गौनई सिखाए देबे, बियाह, सोहर, नकटा, भजन, जौन कहिहो तौन सिखाए देबे, ठीक है? तो चलित है, जय राम जी की, सबही आपन ध्यान रखियो।